तबे बकोटता ही है सार। तू जे तो कहा, बताई जा। अरे तो हम गहना देबे अपने गर्लफ्रेंड का, हाँ? गहना दे भाई, रहाई दे मारे क्या? ये उल्टा सीधा काम करत रहने, तो हम का करे, पेट झरे वाली दवाई इनका घोर के पियाई दी नहीं। जौन पनिया पेनार है जब गए रहा तू। अच्छा, हाँ। ओमा मेहररुआ हमार यार जुलाब के गोली डाले रही। अच्छा भाई, हम ना पे, हम कल आए रही पिए के। कितनी अच्छी अच्छी फोटोइया आवत बे आज। पूरा घर दुआर हम हेरी डाए, तू आइ खिया बैठी बाटू। एक बात बताई, हमरे डंडा छुए के ना चाही, बता देत ही। काहे का? हमका मारा जिन, बता देत ही, नहीं तो एको हाथ देता रहे ना। चो मारा, हम तोहका मारा ही ना आए ही। गौना में खी पगलान कुकुर टहरत यह है। अच्छा, वो हम सोचे कैसे तू हमका मारे आवत बाटे। हाँ, तोहका के मार पाए? भाई, हम सोचे मान ले हमका काट ले, दिक्कत होई गे, कहूँ पगला उगलाई गे। और तोहका काटे काटे हमसे का मतलब, हम अपने सुरक्षा भी ना ले नहीं। हमू लखा, इतना खून हम ना सही हो जाए भाई, यो जान ला तू। लेकिन खुननिया तो अपने घर हइये ना बा। मूसर एक दाना था, जो धान कूटा जाता है। हाँ, ओसे खून देबू तो हम एकदम चुचुइया हो जाब। हाँ। ना तो ऐसा जिन करू। पहले सब बात छोड़ा, एक बात बताओ हमका। का बताई, बतावा। तू इतनी देर से कहाँ रहा है? ओहो, यही बिना हियाँ तू हमका तउआ आती है? हाँ, बतावा। अपना से दीपावलिया का गवा ग रहने हुआँ अपने सोनरखिया ना। हाँ। जब गवा ग रहने तो हुआँ देखा एक ही तोहका लाकिट देखे रहू तू। हाँ, देखे तो रहे हम। हाँ, देखे रहू ना। हाँ। तो ऊ जौन आटा तोहका बहुत पसंद आई गे रही। सही में बहुत पसंद रहा हमका। हाँ, तो ओको जौन आटा एकदम भाव ताव होइ चुका रहन, पैसा बिना मामला फंसा रहन है। हाँ, पैसे बिना रुका रहन, आए तो लाई उठा होत। हाँ, तो उही सोनरा के दुकनिया के बगलिया ना ग रहे गोलगप्पा खाए। अरे, तो काहे मारत यह? तू हमरे जले में नमक छिड़के आए बाटे? नाही, जले पर नमक ना छिड़के, चाहे मिर्चा लगा के, चाहे इतना परपरा, इतना परपरा कि आदमी के बवासीर एकदम से ठीक होइ जाए। तोका तो हम का करी ना, इतना तोका छोड़ के चली जाई, मगर कतो जाब तो काम हमका करे के पड़े, तू बाटे सब करत है। कतौ जाबू ना, त ऐसे तोहार ठिकानौ ना लागे, एका जान लिहू। हम तो सोचे कि आज हमार मंगलसूत्र ला देओ बे, मैं आई के तो कहत बाटू, अरे गोलगप्पा खाए। गोलगप्पा खाबे के तोहार मंगलसूत्र हम लाइके दे दे। बतावा, इतना महंगा मंगलसूत्र तोहका हम लाइके दे दी, चला और हमारा चूनी पे चढ़ जा। सब बात छोड़ा बे, काम बहुत बा घरे का। हम तनिक सेल्फी वेल्फी ले लागे, काम सब पड़ा रहि गया, चला कई ले का। मतलब हम काम करे बिना बियाह करे ही? तो का करे बिना करे बाटे, हमरे ना समझ में। कौनो तोरे पैसा के दिमाग बा? दिमाग हमरे इतना बड़ा के बा कि हमसे पूछा जिन कितना बड़ा के बा, बस इहे आए। चला चुप मार के, अच्छा गर्मी बहुत बा, मन देखत बाटे मेकअप वेकअप करे खराब होइ जाए, असल में दुई तीन काम बा बस। चला। एक बात बताई तोका? कौन बात या? अब काम धाम ना बताऊ, बता देत ही। काम वाली बात ना बा। तब? अबहीं हम अखबार पढ़त रहे हैं। हाँ। ओमन लिखा रहा, एक ही आदमी ना अपने औरत का बेच डाइस, एक ही साइकिल बिना। हाँ? हाँ। अरे साला महामूर्ख, महाकमीना, महाकुत्ता आदमी रहन हो। सही में पता नहीं कैसे आदमी रहा होए। अगर हम होइत ना तो हम एक शीशी दरुए बेच लेत। अरे काहे मारत हो? हम तो सोचे तू हमार तारीफ करबे, हमका मयात है, यही बिना कहत बाटे, तू तो कहत बाटे कि दरुए बेच डाइत है हम। अबे तो का करी, उबियाई जाही जान ला, तोहरे मार खात खात हम बटुर जाते जैसे छोहारा। चुप मार के चला, चला बस। तनिक आराम से छाटा, ऊपर छिट्टा आवत बा। छिट्टा आवत है तो जाके बैठा हुई कमरा में, ठीक है? एक बार कपड़ो हमारे जो धोवावत है, दुनिया कानूनो करत है। अब इन जाके कमरा में बैठ जाब ना, एको कपड़ा साफ ना धोता हूँ, आधा साबुन में लाग रहा था, इतना सामने बैठा के धोबे हैं। हाँ, तोका पता नाहीं है कैसे धोइत कपड़ा हम। सारा कपड़ा से अपने गोड़ के माटी, सारा कपड़ा में उतार देत बाटे। अरे गोड़ एकदम चमकत है, देखा शीशा की तरह। आईफोन क्या? कहो। हाँ भैया। भौजी बैठी हैं, कपड़ा तू धोवत है यार। नहीं यार, धोवत नहीं रही, तो हमके अलावा हेल्प कइ दी तनी के। हेल्प ना, हम बोला भौकाले मारत है भाई, सारा काम तुहिन करत है। ना है यार, असल में ज्यादा मयात ही हमका, हमें नहुस ज्यादा मयाई थी इनका, तो हम कही कमो लावा हमहिन कइ ली। तो यही मेरे गुलामी करत है। अब का करी यार, एक काम करा जा, तनी पानी ले आओ, पिए के दे दे। का? पानी। अच्छा। हाँ, जा लावा। और बताओ भैया, कैसे चले यार? बस गोड़े से चले ऐसे। अरे यार, कौने काम से चला, ओकर हमहू जानत ही गोड़े से चले। हाँ, काम है यार, कतौ चले के है। कतौ चले के है? हाँ। देखा भाई, अगर भाई दुई नंबर वाला मैटर होए तो न जाए पाउब हम। दुई नंबर वाला नाहीं है यार। हाँ। खाना ले आ। पानी हम ना पियब यार। अरे पी ले। नाहीं यार। ए मुन लावा, हमका पी लिए, ना पिए तो। बस। असल में ना तो पिए बिना लाऊ रहे, इनके पिए बिना लाऊ ना रहे हम। हैं? देख के पूछ लेत रहे बस वैसे। अच्छा, मयात ज्यादा। हाँ। अच्छा, जा फिर दुनिया कानून ना करे, हमसे कुछ बतलाई थे तो तू आ जा, तू टेबिल टेबिल करे बीचे में। और जल्दी धो डाल के आया अंदर, बर्तन धुले के बा अबे। हाँ, निकला तू, निकला। ठीक है। और जौन कपड़ा होई ले आओ, धोई देई हैं। तो मारा यार, तू मतलब हमका मारे में एकदम लगाए ले यार, का कि मरिन जाई। अच्छा, धोवा यार, आओ चला जाए फिर। भाई, हाँ, वो कमवा बताया ना यार। अरे, चले गया है, इतनी यार काम है तो बताओ, बार रास्ता में चला, बतावत ही। हम यार ये डराई थे यार, मान लो तोरे साथे गए कतौ। हाँ। और कहूँ तू मारा जाए लग गया। हाँ। तो हमसे यार देखा देख जाए ना, भाग ले। वाह यार, हम कहीं साथे मार करबे तू। अरे नहीं यार, हम का आदमी ना वही पहलवानी दिखाऊ बा, पे बतावत है। चला, हम मार करे चलता ना, आओ चला। हाँ, चलता ही, कहीं धई देता ही, बाद में यहाँ पे आई धोइए। चला, कह दे फूले बरे धरे ही। हाँ, सही कहता है यार। इतना मैल जमा है। इम चप्पलों के मटियो छोड़ाए देता ही। चला। मौसम बहुत मस्त है। हाँ। अरे, कहाँ गऊ? हम बहुत पेट पिरात है। अरे, जल्दी आवा, जौन कुछ होए बताए दी। का भा? हाँ? हमार पेट बहुत पिरात है और जौन गलती हम करे यही सब बताए देत ही तोसी। कौन गलतिया करे बाटे? अरे, जौन सोने के गहना रहन अलमारी में तोहार, हाँ। ओका चोरी हमहिन करे रहे। चला, कोनो बात नाहीं। और तो और, जौन तोहरे भैया 1 लाख रुपया देहे रहन है तोहका, ओका चोरी हमहिन करवाए रहे। चला, जा दे, तू ठीक होइ जा बस। तोहार अलमरिया सड़िया निकाल के अपने गर्लफ्रेंडवा के लइ जाए के दिन रहे। का? अलमरिया जौन सड़िया रही तोहार लइ जाए के अपने गर्लफ्रेंड के दिन रहे। एक बात हम बताई? हाँ। गिलासवा में जौन पनिया पिया हा, हाँ। जहरवा मिलाई के हमइन दे रहे। तू हमका जहर दे दे बाटू? हाँ। अरे दवाई के लइ चला, नहीं हम निपुर जाब। भले निपुर जा तू। इतना सारा सामान हमार लइ गए, लइ जाए के दूसरे के देत बाटे, आय? और तोरे कब से गर्लफ्रेंड होइ गई? तबे बकोट पई ऐसा। तुम जे तो कहम बताई से। अरे तो गहना देबे अपने गर्लफ्रेंड का, हाँ? गहना दे भाई, रहाई दे मारे क्या? अपना डॉक्टर के लगे जात ही हम। अब सुना, पहले खाना बना बा, खाना बनाए ले, हम आराम करे जात ही। हाँ, ठीक है। अरे डॉक्टर साहब, अरे राम हो, जल्दी आवा। अरे का भा भैया? अरे बहुत तेज पेट ऐंठत बा डॉक्टर। पेट ऐंठत है? अरे और का? गैस तो ना बनी है? अरे गैस ना बनी है, बहुत ज्यादा ही तबीयत खराब है। अरे यार, दुकानिया सब दवाइया है हमार। अरे कैसे उपाय करा डॉक्टर साहेब? का भइन का? अरे पेट पिरात है और का भवा? तोहका कब से पेट पिराए लाग है? अरे जहर पियाए बाटू, ना जानत बाटू। कुछ नहीं डॉक्टर साहब, इनका जहर ना पिए, ये उल्टा सीधा काम करत रहने। तो हम का करे, पेट झरे वाली दवाई इनका घोर के पियाई दी नहीं। ए भाई, तू तो आज हमका डरवाए देहा, हमार पुलपुली काँप गए एक दाएँ। हे भगवान, बचा ले। खनवा तुहन के बनावे पड़े। चला ठीक बा, हम पीछे पीछे ही बिना रह के देखी कहाँ तू जात है। अरे हम कला नाय करत ही, ऐंठत है पेटवा। वो तो ऐठे है ये, जब पेट झरे है ये, ऐठे है ये। अब ओके दवाई तो वो तो लेकर चला डॉक्टर साहब दुकानी पे आऊ। चला बालकनी में पियावत है घोर के तोका। एक बात बताई? अब देखा भाई, बतावा हजार बात, लेकिन हम करब अपने मन का। कैसे अपने मन के करब्या? भगवान इस तरह मेहरारू जान ले केहू को न दे। अब दोबारा गलती तो ना करबे, हमार गहना, पैसा, कपड़ा ले गया, अपने गर्लफ्रेंड का दे दिया, दुखे ना? का दुखे भैया? का दुखे भैया? पहले बताओ, चूल्हा पे खाना बनोबे कि गैसे पे? चूल्हा पे के गर्मी में बनाए, बताओ दिया, गैस ही बनाउब। अब गैस खतम होइ गया बाटे। जा सिलेंडर ले ले, भरा ले। और इसे रास्ता में डॉक्टर के घरे गए ना दवाई मिले, दुकाने चला जाए, दवाई ले ले, आराम होइ जाए जाना। न गैसिया ही भराउब, न हम खनवा ही खाब, जाए भाड़ में, हम वैसे रहब। हम तो खाब। तू आप जा बनाए खा चाहे जिन खा, हमसे मतलब ना बा। चल अच्छा, आराम कर ले तो लगी जा सिलेंडर भरा लाओ। अच्छा, हम बनाई लेब आज। इस तरह हो ये काम बता देता है, एक मिनट दम ना ले देबू। हाँ, हाँ। कहो, ए, रुका। कहाँ सिलेंडर उलेंडर लेके भागा है? अरे, अब का बताई यार भैया। का भा? घरवा यार, खनवा हमहिन बनावे पड़त है यार। अच्छा। तो हम कहे यार, चूल्हा बा यार, जानता है दोपहरिया यार, गर्मी में मजा ना आवत। हमका तबे शक होइ गया जब तू कपड़ा धोवत रहे। तो हम कहे जाए सिलेंडर भरा ली। अच्छा। भाई साहब यार, पेटे में इतना तगड़ा जान ले, उ होइ गया है गड़बड़ी ना। का भा यार, कैसे? जौन पनिया पेनार है जब गए रहा तू। अच्छा, हाँ। ओमा मेहररुआ हमार यार जुलाब के गोली डाले रही। अच्छा भाई, हम ना पे, हमका लाए रही पिए के। हमका लगा तोहरे मेरा लाइन रही होए। अरे नसीब हमार खराब रही, कहाँ तू फंसबिया यार। तो पेट झरता है? अरे पूछा ना यार, कम से कम यार दिना भर में 14 दाँय जाए के पड़े। जाए के दवाई लेना, निपुर जाबे। अरे दवाई तो लेबई करब यार, लेकिन पैसा उहे सिलेंडर भराए भरे का है यार, और दवाई का पैसा है ना यार। तो का करबे, का दवाई न लेबे? अब यार हम तो कहत है यार सिलेंडरवा के खरीद लेते, ई जौन सिलेंडरवा के पैसवा रहे, एक एक करा लेब दवाई, और जौन भरावे के पैसवा बा, एका चला जाए ठेका तनी के। तो यार हमरे पैसा ना है ना हो। बेचबे का? बेचब भाई। कितने का है? आज गुस्सा लाग गया, जितना दई देबे उतने के दई देब। चलो ठीक है। और मेहररुआ बेचबे आपन? फालतू बकतही ना करे, बता देत ही। अरे झेल ना पाओ तो हम खरीद ली का हो, तगड़ा हट्टा कट्टा है। तोरो 34 साल उम्र होइ गया है यार। अगर ये होतन ना, तो मैं तक निपुर गया तन, झेले के बात छोड़ा। रखे यहाँ मोछ और मेहरारू के ना झेल पावत है। तो का करी, मोछिया बैठाए के रखा मेहरारू का। ओकर दवाई कराए ले भाई, पेट झरता था, नहीं बाढ़ हो रहा है, ये तो दिक्कत होई है। ला, ला भैया, जौन कुछ हो दई दे भाई, दवाई कराओ, वो एक पैसों के बात दही ठेका, वहीं लाओ, तब आओ लौट के, तब देखा फिर ड्रामा। लेकिन बताया जिन हमारे लीने नहीं पता लाग पहुँच जाए हमरे के यहाँ हर रात। चलो। बिल्कुल यार, पहले ठेकवा पहुँची बताई। ओ, ना तुम पैसो मार डाल दे। चला घरे ले चलेगा भाई के। पहले पी तो पलित बताई अब। नमस्ते भैया, अरे आप सबका वीडियो कैसे लाग कमेंट में जरूर बताइए। अगर वीडियो अच्छा लगा हो तो वीडियो का लाइक करिए, शेयर करिए और भैया जे नए होइए चैनल पर, चैनल का सब्सक्राइब करिए। तो भैया वीडियो आप सबका कैसे लाग एका जरूर बताइए। वीडियो बहुत अच्छा ना लगा हो तो क्षमा करिए। एकरे आगे भैया पार्ट 2 बने, अभी तो हमका देखे नहीं है, लास्ट जे देखे नहीं है, ठेका पे जाता ही, अब हुआं से पियब उयब, तब फिर देखा ड्रामा। हाँ, एमा तो है ठोकाई भैया है। तो भैया अगर वीडियो अच्छा लगा होए तो वैसे एक चीज है सूरज, हाँ। बहुत मेहरारू से मार खात है यार तू। अरे यार मार का करी भाई, मेहरारू से मार खाब यार, सफलता कुंजी है। ई ना मार खात चोन्हरवा ना। अरे जरूरी है बे, बियाह नाई भा त कहाँ से मार खाई? हाँ यार, हम ये तब है सोचत रहे मारना। तो भैया अरे वीडियो का लाइक शेयर सब्सक्राइब करिए। अब मिलब अगले वीडियो में, तब तक के लिए बाय बाय।